सब सूता है, अभई केहू बाय नहीं, यह मौका है चौका मारे के। हाँ भाई, अब्बे सब उठी पानी पिए का, तो भंडाफोड़ होई जाई। सबके उठे से पहिले, इनके सबके जागे से पहिले जाई हम कइ आई, जौन करे का बाय हमें। बूढ़ो सूती बाटिन टर्राई के, ललका जिज्जी, बड़की जिज्जी भी सूती बाटिन घोड़ा बेच के। अब चली थन हम भर थरिया खाना खाब, ओकरे बाद एक लोटा पानी पियब दबाई के। हाँ, जौने दिन भर हमें चक्कर ना आवे, कुछ महसूस ना होए और सबका लागे कि हम भूखी प्यासी हैं और हम खाए पी के एकदम टिंच पिंच रहब। हाँ भाई, अबे चक्कर ओक्कर आवे, बेहोश ओहोश होइ जाई, त तबीयत खराब होइ जाए हमार, तो मर्दवे कामे अइहैं? अरे केहू नहीं कामे आवत। जौन उनके लिए हम करवा चौथ भूखी रही, निराजल, आय? अरे देखावटी ऐसे करब कि हाँ हम भूखी हैं और रतिया मा खाए रहब दबाए के खाना, और दिन भर देखावटी ऐसे करा करब कि हाँ हम भूखी हैं, हाँ हम भूखी हैं, और जैसे मौका मिली वैसे पनियो पी लियब। हाँ, खाना खाए के मौका नहीं मिली तो यही नाते रतिये मा दबाए के ठूस लियब। चली दादा, जाए के खाई लेई, ओकरे बाद आए के चुप्पे मा सूती जाई, के का पता चले। हाँ, यही सब जनी आपन देह झुरुआवे निराजल भूखी रही के, हम ना आपन देह झुरुआई पाइब दादा। हाँ, अब तर तबीयत खराब होइ जाए तो के साथी होई हमार? बनते रहा संझवा के खाना, वैसे हम थरिया में निकाल के ले जाए के फ्रिजी में तोप दिहे रहन। हाँ, अब जाई जल्दी जल्दी हम खाए लेई। इनके सब जनी पनिया पिए के तई उठत हइन ना, तो इनके सबके अबे टाइमियो होइ जाए उठे के, ओकरे पहिले हम खाए पी के आए के आपन ओली जाई। लागत बाय 3 बज गए, अलार्मो लगाए रहन दादा, बजा 3 बज गए। अरे मोरे भैया रे, बहुत कस के नींद आवत बाय, लेकिन अब नाही सुतब। उठी चली सबका उठाए देई, जौने सब पानी वानी पी लिए, नाही तो वह रतिया का पानी पिए का मिली दादा। हाँ, लागत बाटे अभई सब सूता बाय, चली सबका जगाए देई। अच्छा किहे रहन जौन अलार्म लगाए दिहन, नाही तो उठ नाही पाई। देखो अलार्म बाज गए, तुरंते उठ गए। ए ललकी, ललकी रे, उठ देख 3 बज गए। अरे उठ, उठ के चल पनिया पी लिया जाए। ए ललकी, ललकी रे, देखो माई नाही उठत बाटिन, घोड़ा बेच के सूती बाटिन। कहत रहिन बड़की जीजी अलार्म फलार्म ना लगाओ, हमार 3 बजे आँख खुल जात है, हम उठ जाबे। और देखो कैसे सूती बाटिन खर्राटा मार के। अलार्म जो ना लगाए होतन, इनके भरोसे जो होतन, तब तो हमार होई जात कल्याण। उठतियो नाही रे ललकी, देखो अब्बे टाइमिया चला जाए तो कब पीबू पनिया? तो रहि जाबू वैसे, झुरुआवे का पड़े दहिया। ए ललकी, ललकी रे, उठ रे, उठ। देखो दादा, ऐसन त्योहार है कि फल फ्रूट नाही खाए सकतन, एकदम निराजल भूखी रहे का बाटे। ललकी उठी जा, जो टाइमिया चला जाई ना तो पनियो नाही पिए का पैबू। अरे बड़की जीजी, तनी देर और सोए लिए दियो, अब्बे उठब तो माजब बर्तनवा, थोड़े के और सोए लेई। माई नहीं के, बर्तन माजे के ताई नाही जगाइत बाटेन तुहका। अरे पनिया पिए के ताई उठाइत बाटेन, पनिया पी लियो, नाही तो दहिया झुरुआई दिन भर। अरे बड़की जिज्जी, अबे उठी थन, तोहलिक और सबका जगाओ बड़की जिज्जी। अब सबके खटिया खटिया पे जाए के हम सबका जगाई। बताओ ले हाल, अबहीं तक केहू के आँख नाही खुला। और ये जौन हमार बूढ़ा टर्राए के सूती बाटिन ना, यहू कहत रहिन कि अलार्म फलार्म ना लगाओ, हम जगाए दियब सबका। अब देखो ले हाल, इनही सूती हइन घोड़ा बेच के। चली खटिया पर से उतरी तो सबका जगाई। ए अम्मा, अम्मा, अम्मा उठो, ए अम्मा, अम्मा हो। आए, ई झिनकी उठ गे, उठिस तो सबका जगाइस काहे नाही? ये तनी ये चालबाज हइन। अपना उठ के गइन पानी पिए और हमन का नाही सोचिन कि लाओ सबका जगाई देई। दादा हो दादा, एतनी चालबाज बाटिन ये घुंघटारो, यही मेर के बाटिन ये घुंघटारो, एतनी बड़ी गद्दार हइन, अकेले चली गइन पानी पिए। बताओ ले हाल, हमार आँख ही लाग गए होत या हम अलार्म नाही लगाए होतेन, तो ये एतनी इरखालू बाटिन, जगाए नाही पाइन। दादा रे दादा, एतनी ये चालबाज बाटिन, अब का कही हम इनके बारे मा। ए ललकी, ललकी, उठत नाही बाटे का? एक बाल्टी पानी लाए के डाल देई। जो नींद चापे बाय तोहरे, उठ, हाली से उठ। अरे बड़की जीजी उठ गइन, चलो। माई नहीं के, तुहे कब से जगाइत बाटेन, उठे का नाव नाही लेत बाटिउ। और हियाँ देखो, झिनका कब के उठ के चली गए, जगाइस नाही केहू का, अकेले चली गए पानी पिए। झिनका उठ के चली गइन पानी पिए, हमन का जगाइन नाही। अरे दादा, ई कौन मेर के इनका इरखा हुए, जगाए नाही पाइन, अकेले चुप्पे मा चली गइन। जा दियो, जैसे करत हिन वैसे करे दियो। सबेरे सबेरे हमें केहू से झगड़ा नाही करे का बाटे तीज त्योहार पे। चली अब बूढ़ा का जगाई दिए, उनहु चले पनिया पी लिए। का बड़की जिज्जी, अब बूढ़ा का जगइबू? सूती हइन तो सूते दियो, पनिया पी के एक लोटा इन्हों के ताई ले आवा जाए। इहो सही कहत बाटू ललका तू, तो चलो जल्दी से। हाँ जिज्जी चलो। जल्दी जल्दी खाए पी लेई, थरिया बर्तन माज के रख देई और जाई सूती, हाँ, ताकि दिन भर एकदम टनाटन रहबे, फुर्तीला रहबे। और ललका जिज्जी, बड़की जिज्जी चक्कर आई तो लोट लोट एहर ओहर गिरिहें पड़िहें, और हम एकदम फुर्तीली रहबे, काम बूत करब, तो बूढ़ा हमरे नाव करिहें कि देखो झिनका उठबो नाही किहिस, पनियो पिए, लेकिन तब्बो तब्बो चक्कर नाही आवत बाटे एकरे। हमार बहुत नाव होई। बूढ़ा उनका सबका कहिहें कि इतना इतना खात हिन, तब्बो एहर ओहर लोट लोट पड़ी हैं। हाँ, जल्दी जल्दी खाई लेई और जाई, चुप्पे मा सूती जाई। दुबारा बड़की जीजी जो जगइहें ना, तो कहि देबे, रोज तो पानी पीथन, खाना खाईथन, एक दिन नाही पानी पीबे, नाही खाबे, तो मरी ना जाबे। ऐसे कहब कि हम भूखी हन तो पूरा दिन भूखी रहबे, हम जाब अब नाही पानी पिए, तोहरे सब जाओ आपन पानी पी आओ। यह कुल बोल के फिस होई जाब। हाँ। ए बड़की जीजी, कैसन आवाज आवत है चटर चटर? आए, खाना वाना तो नाही छोड़े रही, दूध उध तो नाही खुल्ला छोड़े रही, जौन बिलार कुकुर आए के खात पियत हुए? अरे ललका, हमरे नाही ख्याल बाटे, के जाने बिलरिया या कुकुरा घरा में बंद होई गए हुए। अगर बंद होई गए होइहें और पूजा पाठ का कोनो सर सामान जुठार दिहिन ना, तो बूढ़ा हमरे सबके जिंदगिया नरक कई दिहें। अरे जियब दुश्वार कई दिहें। अरे दादा हो दादा, बपई हो बपई। अरे बड़की जिज्जी, ई तो बड़की बिलरिया हुए, तनी देखो तो जरा। ललकी पिछुआ खड़ी रहो, पिछुआ खड़ी रहो, हाँ, दबक के खड़ी रहो एक कोने। देखे ना पावे ये, नजर मा ना आई हमरे सब, जानियो। बताओ ले हाल, हम जानी के उठी हैं, पानी पी के सोए जइहें, ईरखा के नाते हमन का नाही जगाइन, लेकिन हियाँ तो दूसरे माजरा बाटे दादा। बताओ ले हाल, ये चपाचप चपाचप खाना बैठ के खात बाटिन। बताओ, मर्दे के व्रत हुए, लंबी आयु करे के लिए मर्दे के भूखी प्यासी रहा जात है, और इन्हें देखो कैसे खाना पीना ठूसत हैं चुप्पे चुप्पे, करवा चौथ ये भूखी रहत हैं। दादा रे दादा, यही मेर। ए बड़की जीजी, चलो घुमतारी करेठी भतार काटी का रोका जाए ना। का रोका जाए रे ललकी, ये कोनो दूध पियत बच्ची हुए जौन इन्हें रोका जाए? आए, कोनो नान के बिटिया ना हुए। जौन बनइहें बिगड़िहें तौन आपन बनइहें बिगड़िहें। देख लिया गया ना, खात हैं खाए दियो, हमरे सब आपन पानी पी के चला जाए। चली दादा, अब थरिया बर्तन माज धोई के धई देई। काल सबेरे हमार बूढ़ा खूब बखान करिहें, जो हम दौड़ दौड़ काम करबे तो। कहिहें हमार बूढ़ा रतिया में पनियो नाही पीस, और देखो कैसे दौड़ दौड़ दिन भर काम बूत करत बाटे। और वहीं ललका जीजी का, बड़की जीजी का ताना बोली मरिहें। हाँ, आपन पानी दाना नाही पिए रहिहें, चक्कर ओक्कर आए। हम तो पी खाए के टनाटन रहबे, हमें तो चक्कर ओक्कर आई नाही, दौड़ दौड़ काम बूत कुल करबे। देखो बड़की जीजी, देखो, हमें और तूहें नीचे गिरावे खातिर बूढ़ा के नजर मा देखो कैसे प्लानिंग करत बाटिन। करे दियो ललका, करे दियो इन्हें, वाहवाही लूटे दियो। दुनिया के नजर मा करवा चौथ भूखी रहिहें और हियाँ बैठ के खाना ठूसत बाटिन। हाँ, ये झिनको के ना बहुत बुरा दशा होई, कब्बो मुँहे के बले गिरिहें ये। चलो आओ, चली हमरे सब हियाँ से ललका। चलो बड़की जीजी। अरे काकी, तोहार तो कुल खाना बनि गे और केतना ढेर ढेर बनाए है। हाँ, जैसे लागत है पूरे गांव भरे का खवावे का बाटे। हम तो तनी तनी बनाए बाटेन थोड़ा थोड़ा, तू तो केतना कुले बनाए दिहू और तोहार पूरा कमो होई गे। अरे चटकीला बहिनी, हम नाही ई कुल करेन है, हम तो अबहीं आए के ई कढ़िया चलावत बाटेन। नाही तो हमार जौन तीसरी नंबर वाली पतोहिया बाटे, ऊ कुल किहिस है, छोटकी हमार झिनकी। और ना 3 बजे उठ के पानी पीस है, ना यह जुनी कुछ खाए पिए बाटे। नहाए धोए के देखो काम बूत में लाग बाझ बाटिन। कब्बे से यही अगिया के किनारे जूझी रहिन, हम आएन तो हम हटाएन है, तो अबहीं यह कढ़िया चलाई थन। और देखो अब हुआं बैठ के अटो साने लागिन। और एक ठो हमार मोटका हैं और ये जौन ललका हैं, इनके सबके चक्कर आवत बाटे, चक्कर। ए काकी, तोहार छोटकी पतोहिया हिम्मती बा, हिम्मती। बताओ ले, 3 बजे उठ के पनियो नाही पीस और देखो दिन भर कुल काम बूत अकेले करत बाटिन। बहुत हिम्मती बाटे दादा। हिम्मती वाली तो बाटे हमार छोटकी पतोहिया। हाँ, एकर दादा माई कुल गुण ढंग सिखाए हैं। और ये जौन मोटका हैं, इनके तो खाली देहिए मोटके बाटे, खाली देखइन लायक। सुबेरे से इनके चक्कर आवत बाटे। और एक ठो जौन ये बाटिन गोरहर को, ये तो मार अपने सुंदरता में परेशान रहथिन, दिन भर अपने आप का निहारे का कहि दियो। खाली हमार यह एक ठो छोटकी पतोहिया नीक बाटिन, सुबेरे से देखो केतना काम बूत करत बाटिन। कहेन कि जा बच्चा आराम करियो, लेकिन देखो बैठ के अटो साने लागिन। बड़की जीजी, तू ऐसे सुनते रहबू कि कुछ बोलबू अलबू? मने खाना एक थरिया ठूस लिए बाटिन, एक लोटा पानी ढकोल लिए बाटिन, और ये भूखी प्यासी बाटिन निराजल घुमतारो करेठो। के जाने पनियो पी चुकी हुए चुप्पे चुप्पे, मने खाना चुप्पे चुप्पे खा सकत है, तो का यह जुनिया पनिया नहीं पिए होई? पिए होई घुमटारी। अब एक दिन भूखी रहे का पड़े ना निराजल, तो घुमटारो के नानी माई याद आइ जइहैं। बड़की जीजी कहतिउ काहे नाही कुछु? कहि दियो बड़की जीजी बूढ़ा से, जौन महन बनावत है ना इन्हें, अब्बे कुल इनके पेटे में घुसर जाए, जैसे खनवा घुसर गए चुप्पे चुप्पे। चुप रहो ललका, चुप रहो, भूखी प्यासी है, ढेर ना चिल्लाओ, नाही तो अब्बे प्यास लाग जाई। हाँ, बखान करवावे दियो, आपन महानता देखावे दियो, हाँ, देखावे दियो। हे अम्मा, अटवा गूथ दिए हैं, तो तू आ पुड़िया बेल दियो और हम छान दिए। बड़की जीजी तो करिहैं नाहीं, उनके तो चक्कर आवत है चूल्हा के लगा आवे पे, पानी प्यास लागी जाई। तो अम्मा तू एका बेल दियो, हम लाओ छान दीत हन। अरे नाहीं झिनका, मने तू नाहीं इंसान है, तू नाहीं थकती, भूखी प्यासी है? मने दूनो जनी के चक्कर आवत है, तू नाहीं भूखी प्यासी है, तोहरे नाहीं तकलीफ होत है? वे दूनो जनी तो रतिया में पनियो पिए रहिन, लेकिन तू तो वह नाहीं पिए रहिउ। देखो हम भूखी प्यासी नाहीं हैं, हम बेली लियो छानी लियो अकेले। अरे नाहीं अम्मा, मने हमरे सबके रहते तू चलबू पूड़ी छाने? देखो हम आटा गूथ दिहे है, तू बेल दियो हम छान लियब। हमरे प्यासो लागी जाई तो कुछ होई नाहीं जाई हमरे। एक दिन पानी नाहीं पियब तो का मरी नाहीं जाबे? रोज यह कमवा करहिन का बाटे, एक दिन नाहीं करब तो का कुछ होई जाई? और ई सबका बहाना हुए अम्मा, सबका चक्कर आवत है। अरे हमहू भूखी प्यासी हैं, हमहू वह चीजिया खाए पिए हैं, हमरे तो नाहीं आवत बाटे चक्कर वक्कर। हाँ घुंटारो भतार काटो, तोहरे यस हमरे सभे नाहीं करतेन कि सुबेरो एक थरिया ठूस के फिर चली महान बनी। अरे चुप रहो ललका, ओकरे खान तुहू न बनो, वे महान बनत हिन तो उन्हें बने दियो। हम नाहीं चाहित कि बरस बरस के दिन झगड़ा लड़ाई बवाल हुए, बने दियो उन्हें महान। बड़की जीजी तू हमें रोके है ना, नाहीं तो हम इनके अच्छे के बतौतेन, हम बर्दाश्त नाहीं कर सकतेन कि चाहे जौन ऐसे हमें बोल दिए। और बूढ़ा जितना इनके बखान करत बाटिन ना, उतने हमार खुनवा खौलत बाय। अब्बे गुस्सा उस्सा लागी ना तो बोल दियब कि एक थरिया 3 बजे राती के उठ के ठूसिन है। हाँ, तू बोल देबू तो बुढ़िया जैसे तोहरे ऊपर विश्वास कर लीहैं। यह बुढ़िया कहिहैं कि खाना पीना वे बनावत है, सबेरे से जुटी बाटिन, इतना इतना बखान हम करित बाटेन, तो तोहरे सब जनी देख के जरत बाटिउ, उल्टा और सुने का पाई जाबू तू। चलो काकी, तोहरे घर में पतुआ है ना, आपन मिलजुल के होई जात है। हम तो अकेले हैं, हमें तो अकेलन कुल करे का बाटे। हाँ हे काकी, अपने घरा के पिछुआ जौन घरा बाटे, उनके पतोहिया के हाल सुने रहिउ कि नाही? पिछले सलिया कौन गुल खिलाए रहिन? कौन हाल चटकीला, हम नाही जनतेन। जानत है काकी, उनके पतोहिया ना करवा चौथ भूखी रहत रही, और कैसे भूखी रहत रही जानत है? ऊ जब आए न बिह के, तो करवा चौथ पे भूखी रहे, तो 3 बजे रतिया के उठ के भर थरिया खाना खाए के, पानी पी के, फिर सुबह उठ के काम बूत करे लागे, सबका देखावे लागे कि हम केतना काम बूत करी थन, और खाना पीना खाए के एकदम फिट रहत रहिन 3 बजे रतिया के उठ के। और करवा चौथिया के दिना दुपहरवा में बीच बीच में लुकाए लुकाए के ऐसे चुप्पे में पनिया पी लिए, ऐसे हर साल करे। फिर एक साल ऐसे पता चला, बाद में बहुत उन्हें सब डांटिन, बोलिन, सुनाइन, खूब गरियाई मारी गईन। भतार काटो, मने ऐसे करे का चाही मर्दे के व्रत, उनके लंबी आयु के लिए रहत है। मने उन्हें नाही भूखी रहे के रहा, तो ना रहतिन, केहू जबरदस्ती उनसे रखावत, ढोंग करे के कौन जरूरी रहा? हाँ, भतार काटो नहीं के। हमार पतोहिया तो ऐसा नाही हईन दादा, हमारी दूनो पतुआ हईन, भले इन्हन का चक्कर आवत है, मूड़ घुमरियात है, मोटकी और ललकी के, लेकिन भूखी रहत हईन दूनो। अगिया के किनरवा नाही आवतिन, प्यास लागी जाई, तो हम कहेन, "लाओ हमहिन करवाई लेई।" हमार छोटकियो अच्छी बाटे दादा, ई कुल ढोंग ढांग नाही करतीन। चटकीला बहिनी बहुत बढ़िया कहिन। देखो, बात बात पे घुमटारी के मुँह खोलवाए दीन। देखो कैसे मुँह खोले बैठी बाटिन। का भय हो घुमटारो बहिनी, काहे तोहार मुँह सुखाई गे? देखित बाटन, जब से हम ई बतिया बोलेन, तब से तोहार मुँह झुराई गए। आए कहूँ तू नाही ऐसे करत बाटिउ। देखो भूखी प्यासी हन, तो हमसे ज्यादा चपर चपर ना बोलो। हाँ नाही तो उल्टा सीधा, मने हम काहे ऐसे करब? हाँ, आई का उल्टा सीधा बोलत बाटिउ, हमका सुनावत बाटिउ। अरे नाही, हम तो कुछु नाही कहत रहन, बस पूछत रहन। अच्छा ठीक है, सब जनी बनाओ ना, हम जाई हमहू बनाई, हमें अकेलेन बनावे का बाय। अच्छा अच्छा जाओ चटकीला, भूखी प्यासी बाटी नहीं नाते बोल दीहन उल्टा, जाए दियो, गुस्सा लागी गए। अरे इनका गुस्सा बोले नहीं लागे, इनका शक होई गए कि चटकीला सही बोलत हिन, भतरा काटी। ए अम्मा, अम्मा, रतिया के 3 बजे हम गए रहन पानी पिए ना। हाँ? अरे बाप रे दादा, कहूँ इन्हने जान तो नहीं गईन, बुझना बुझाए बुझाए बोलत हईन। हाँ तो का भय गए रही पानी पिए? अरे अम्मा, पनिया पिए तो गए रहन, लेकिन कलिहा रतिया में खनवा बहुत बढ़िया बना रहा ना, तो एक थरिया में निकाल के तोहरे खातिर धर दिए रहन, लेकिन लागत है बिलरिया उलरिया रतिया में उ खनवा खाए लिहिस। हाँ, का करबू ललका, बिलरिया बड़ी दुष्ट बाटिन, जंगलो अंगलो के रास्ता ना घुसर जात हईन। एक दिन उन्हें जब पाए जाब ना तो खूब अच्छे के खूंद दियब, बहुत नुकसान करत हईन। ऐसे एक दिन ना दूधे में मुंह डाल दिए रहीन। अच्छा अब जाओ सब जनी, अपन तर तैयार होई जाओ हाली से, नहीं तो अब्बे चांद निकर आई। ठीक है अम्मा। चंदा मामा आरे आइन, चंदा मामा परे आइन, नगरी हमरे आइन हो। चंदा मामा आरे आइन, चंदा मामा परे आइन, नगरी हमारे आइन हो। चंदा मामा कब से हम असरा लगौले बानी, नजर ना आवत बाटे हो। चंदा मामा कब से हम असरा लगौले बानी, नजर ना आवत बाटे हो। चंदा मामा आइन, झलक दिखाइन, असरा पुराइन हो। चंदा मामा आइन, झलक दिखाइन, असरा पुराइन हो। चंदा मामा आरे आवे, चंदा मामा पारे आवे, नगरी हमरे आवे हो। चंदा मामा आरे आवे, चंदा मामा पारे आवे, नगरी हमरे आवे हो। चलो चंदा मामा के पूजा पाठ तो होइ गए, अब चलो नीचे पानी पत्ता पी लेवा जाए। हाँ बड़की जीजी, चलो जल्दी से पानी पी लेवा जाए। दिना भर तो नाही हमें कुछ फर्क पड़ा, नाही जनान, नाही मूड़ सूड़ पिरान, लेकिन यह जुनिया हमार बहुत मूड़ पिरात बाटे दादा। हाँ भाई, दिन भर तो नाही कुछ पता चला, भगवान के इतना महिमा बाटे। तोहरे सब तो 3 बजे उठ के रतिया में पानी पत्ता पिए रही, हम तो वह नाही पिए रहन, लेकिन हमरे चक्कर ओक्कर नाही आए। अब यही जुनिया थोड़ा मूड़ पिरात बाटे। भगवान हमरे ऊपर आपन दया दृष्टि देखाए हैं, परछाई बन के खड़ा हैं, हमरे साथे साथे चलत हैं, जौन उनके वजह से हमरे शक्ति प्रदान होत बाटे, बल बुद्धि प्रदान होत बाटे। हमार व्रत पूरा होइ गए, जौन हम कुल करित बाटेन, तो हम सब भगवान के वजह से करित बाटेन। जय हो भगवान की। बड़की जीजी घुंघटारो के शुरू होइ गए, शुरू होइ गए दादा। जब बड़की जीजी घुंघटरिया भूखी प्यासी के नाव लियत है ना, तो हमार खुनवा जरी के स्वाहा होइ जात बाटे। हमार तो यह जेरा कहत बाटे, तसला भर भात चुराई के लाए के और ओलार के एकरे मुंह में झोंक देई, भतार काटी के ठूस लिए। हे भगवान, हर साल हमें ऐसे ताकत बल दियो कि हर साल हम ऐसे भूखी प्यासी रही। ए बड़की जीजी, जौन रतिया के खनवा तोप के रखे रहन ना, बूढ़ा खत्ती रखे रहन, लेकिन बिलरिया कुल खनवा खा लिहे रही। भल हम जितना सब खाए रहा, छोड़े रहा, जुठवा कुठवा ना, कुल लई जाए के वह थरिया में कुरे दिहे रहन। पूरा बिलरिया खा लिहे रही, वह कुल कुछु नाही छोड़िस। का कहियो ललका जीजी, खनवा कुल महा जुठवा डाल दिहे रहियो। लाला, लेकिन हम खनवा तो साफ तोपे रहन। अरे झिनका, तोपे तो रहियो, लेकिन बदिया में हमरे याद आवा कि हमरे तीनों जनी तो बिहान भूखी रहबे और बूढ़ा बासी कुसी तो खइहे नाही। तो कुल बटोर के जुठवा कुठवा लई गए रहन, कुकुरा के आगे डाल दिए रहन। कुकुरा अपन जौन मन कहिस तौन खाइस पीस और जौन बचा तौन लाई के थरियो के नीचे तोप के धई दिए रहन कि सबेरवा हौदी में डाल देबे। लेकिन सुबेरवा देखी थन तो बिलरिया कुल खाए पी के एकदम सफा चट किहे रही। हाँ? आहि रे दादा, ई ललका जिज्जी हमें कुकुर बिलार सबका जूठा कूठा खवाए दिहिन। अरे मोरी मैया हो, हे भगवान, कुल सत्यानाश होई गे। अरे ददई हो, अरे मोरे भगवान हो। अब का झिनका रतिया भर मनइबू का? हे भगवान, हे भगवान करत हयू। अब चल के पानी पत्ता पियो खाओ। ए बड़की जिज्जी, यही झिनका का मनावे दनावे दियो। लागत बाटे ढेर भगवान का मानत जानत हिन। चलो हमरे सब पानी पत्ता पिया जाए। हाँ ललका चलो। हाँ भाई, झिनका बहुत हिम्मत वाली बाटिन, जौन अबहीं तक उन्हें प्यास नाही लाग बाटे, भगवान का मनावत दनावत बाटिन। पूजा पाठ होए के बाद हमरे सबके तो बहुत प्यास लाग बाटे बड़की जिज्जी, चलो जल्दी से पानी पिया जाए, नाही तो अब्बे यहीं चक्कर खाए के गिर जाबे। हाँ ललकी चल, अब मजा आई झिनका के, यहीं बैठ के सोचा विचारा करें। अरे दादा हो दादा, चोरी चुप्पे खाए के चक्कर में सब केहू के जूठ कुठ हम खाए लिहन, कुकुरो बिलरिया के जुठवा कुठवा नाही छोड़ेन। हाँ? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी करवा चौथ।